बढ़िया बढ़िया कपड़ा दिखाओ, सुंदर सुंदर। दखिनहा, ओ दखिनहा, चलब नाही नवरात्रि के खरीदारी करे? हाँ जिज्जी, चले का है, रुकी रहो। जल्दी आवा फिर। जिज्जी, ललका का बुलाए लिया जाए? हाँ, बुलाए लियो। ललकी, ओ ललकी। हाँ जिज्जी, आई थी है। बाहर निकरो तो। हाँ जिज्जी, आई थी है। बाहर निकरो तो। आए गई जिज्जी, रुकी रहो। जल्दी आओ फिर। हाँ जिज्जी, बताओ। हे बहिनी, नवरात्रि के समनवा नहीं लेके चले का? हाँ जिज्जी, चलबे, थैलवा वैलवा ले आई तो चली। हाँ हाँ, जल्दी आओ बहिनी। हाँ जिज्जी, ले आई, चलो। सामान ले लियो, सामान, नवरात्रि के सामान ले लियो, माता रानी के कपड़ा ले लियो, नारियल चुनरी ले लियो। हे भैया, माता के बढ़िया बढ़िया कपड़ा दिखाओ, सुंदर सुंदर। जी बहन जी, अभी दिखाते हैं। दिखाओ भैया, अच्छा अच्छा दिखाओ। देखिए बहन जी, ये हमारी दुकान में नया पीस आया है, सबसे अच्छा है। लाओ भैया, दिखाओ जरा। देखो जीजी, ये कपड़ा कैसा है? कपड़वा तो ठीक है ललका। हाँ भैया, यही दे दियो। और बताओ बहन जी, और क्या दिखाई? भैया, तीन नारियल और तीन चुन्नी दे दियो। जिज्जी, पान के पत्ता ले लियो, नहीं तो नवरात्रि से एक दिन पहिले बहुत गले गले और फटे फटे मिलत ही। हाँ दखिनहा, सही कहो। भैया, तीन पान के पत्तवा दे दियो। अच्छा बहन जी, अभी दे देते हैं। और कुछ? भैया, पाँच सुपारी और तीन माता के श्रृंगार दे दियो, तीन पैकेट। अच्छा बहन जी, अभी दे देते हैं। भैया, कलश, आमे के पत्ता और फूल माला दे दियो। ठीक है बहन जी, और कुछ? नहीं भैया, बस होइ गवा। इका पैक कर दियो और बताई दो कितने रुपए हो गए। तो भाई लोग, अगर वीडियो पसंद आई तो लाइक करो और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कर दियो। जय माता दी।